ए भैया झिंगन, कहाँ जात है? जात रहे चक्की पे। चक्की पे? हाँ। चक्की पे रहत जाए भैया, जा एयरपोर्ट हमरे लड़के के लिया आवा। तोहरे लड़का के लिया आए? झिंगन, एक बात तोसे हम छुपाए रहे, आज तक बताए ना। हमार लड़का 6 महीना के रहा, तब ओके हम विदेश भेज दे रहे, वो पढ़ाई लिखाई बदे। तोहे गोदिया हमारा ले रहे, हमार घर दुआर रहबे देखबे और लड़का हमार पढ़ लेई, ओके जा तू लिया के आवा एयरपोर्ट से। ओहो मर्दवा, तो हमें काहे ना बताया? चल भैया, जो ओके लिया आओ, 25 साल बाद आवत बा, आज तक ओके हम देखले ना है, जल्दी से तू लिया के आवा। लेकिन हमरे साथे बहुत बड़ा धोखा करे है, यो जान ल्या। बे, तोके हम 20-25 हजार रुपया देवाए देब, चिंता मत कर। अरे झिंगन भाई, कहाँ जात है? जात है एयरपोर्ट। एयरपोर्ट? हाँ। का करे? यार, हमार फुफ्फा हमरे साथे बहुत बड़ा विश्वासघात करे हैं। का भय? अरे यार, जिंदगी भर कहेन हमरे कोई लड़कवे ना हो, हमें गोद ले लेहेन। हाँ। कहा तन हमरे 6 महीना के एक ठे लड़का रहा, ओके भेजे रहे विदेश पढ़े लिखे बिदा, आज 25 साल क होइए, आवत बा एयरपोर्ट पे पहुँचा बा, जो लियाए आओ। 25 साल के लड़का? हाँ यार, हमार तो मन है कहा तो सरऊ के मार नाई उन्हें जहाँ पाई जाई। अच्छा, एक बात तो हमें ई बताओ, तोर फुफ्फा ओके चीन्हत होइहैं? नहीं, चीन्ह तो ना पइहैं। 25 साल होइए, 6 महीना के रहा, चीन्ह तो ना पइहैं ना? ना। काहे, एक काम करते सारे, हमहीं के अपने फुफ्फा के लड़का बना के लिया चलते। सही में? और का सारे, लिया के चल, जमीनिया में कुल लिखा ले कैसो। चला। चल सारे। ले फुफ्फा, तोहार बेटवा लिया के आइए। बाबू, गोड़ धरत हई। खुश रहा लाला, खुश रहा। 6 महीना के रहा तबे तोहे हम विदेश पढ़े बदे भेज दे रहे, आज 25 साल बाद आवत है, बहुत बढ़िया लाग लाला। बाबू, हम तो तोहे चीन्ही ना पावत, तो बुढ़ाई है। तै हमें ना चीन्ह पाइबे, 25 साल बाद तै आवत है, हम बुढ़ाए ना जाब तब का लवंडा रहब? एक काम करता है, आई है अब चल तहसील में, पूरा खेत बारी घर दुआर कुल तोरे नाव ही लागे करब हम। अरे बाबू, दूसरे दिन करा, चला पहले पानी उनी पी ले। अरे सारे, हमार तबीयत ठीक ना रहत, हमरे जिंदगी कौनो दरा ना बा, चल यही लागे हम लिखब। चला। चल भैया, खेती बारी घर दुआर तोरे नाव अब कुल कइ दे, आराम से खाना खाओ, आराम से रहो। फुफ्फा, ये अपन साइकिल पकड़ा, हम जाती अब अपने घरे। अपने घरे जात है? हाँ। बाऊ, गोड़ रखत हई। बाऊ, गोड़ रखत हई? हाँ, हम तोहार लड़का हई, 25 साल बाद विदेश से आवत ही, केहू कहने ना भेजा है, बसी से हम धक्का खाए के आवत हई। धक्का खा, का रे झिंगना सारे, ई के लिया का है रे तब? 25 साल से हमें पगलन मती नहीं अपने घरा खटवावत रहा, कबो बताया हमरे एको लड़का है? हमहू गौवा में से एक ठे लड़का लिया का, पूरी जमीनिया तोहार एकरे नाम करवाए दे, अभी बेहरी बिया बीना। अरे सारे, ई काहे कैसन करे झिंगना तैं? चाचा, घर खाली करा। ए भैया, ऐसन काहे करावत है भैया? हमार लड़का बहुत दिन बाद आए बा विदेश से। तो जा ओकरे साथे रहा, घर में मत। सोनू, ए सोनू, सोनू हो। का हो? अरे भैया, तैं अपने बजरिया में दुकान खोलत है का? हाँ, खोलत है। देख भैया, उद्घाटन करब, इधर केहू बोलाए जिन, हमही करब उद्घाटन, ठीक ने? तोहरे बस के ना हमरे दुकाने के उद्घाटन करब। काहे भैया? अरे, कौनो मंत्री, विधायक, सांसद, मुख्यमंत्री के हम बोलाइब उद्घाटन करब, कुछ पैसा नहीं है, तू का दे पैसा मर्दवा? अरे पागल है का, तोरे गाँव हम प्रधानी लड़त है, हम न दे पैसा त के दे? उन्हें लोग पागल केतना देइहैं, हम देब ने 10-20 हजार रुपया देब। इतना बड़ा गाँव तू प्रधान होबे और मुख्यमंत्री इतना बड़ा प्रदेश के रहिए, तो उन देइहैं पैसा, तू देबे? अरे बे, हम देब त हमें उद्घाटन करे बिदा बोलाए और केहू जिन बोलाए। देबे पैसा बढ़िया? हाँ, देब। तब तोहई बोलाइब हम। ठीक हो भैया। बोलाइब का, सजमे का उद्घाटन रही हमरे दुकानी के। ठीक, हम आउते है तुरंते। ठीक, आवा। सोनू, ए सोनू, सोनू। का हो? कौनो चौराहा दुकान तू खोलत है या? अपने वाले चौराहा खोलत है। हाँ, तो उद्घाटन करे बदे हमही बोलाया, हमहू मैदान में आ गयल हई। मैदान में आ गयल है? हाँ, गौवा से प्रधानी लड़त हई। अरे, तो मर्दवा प्रधानिया लड़त है ना, बहुत बड़का चुनाव ना लड़त है। हमरे दुकानी के उद्घाटन करब, तोहरे बस के ना हो। अरे, तो मर्दवा गाँव के प्रधानी से बड़ा चुनाव कौनो ना हो, और हमरे केतना पैसो केउ ना दे पाई? हमरे दुकानी के उद्घाटन सांसद, विधायक, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री केउ कइ पाई, तोहरे बस के ना हो। अरे, हमरे बस से कुल बाटे, तू खाली हमें बुलावा। झिंगनो कहत हन, हमहू प्रधानी लड़त हई, हमें बोलाए, हम उद्घाटन करब, जितना पैसा लागी हम देब, तोहन लोग के बस के ना दे पइबे। अरे, हम झिंगन से ज्यादा तोहे पैसा देब, हमही बोलाया। साँझे का ये, साँझे के उद्घाटन हो हमरे दुकानी के। चला, ठीक बाटे। ठीक है तो बाबा। ए सोनू, ए भैया, सोनू। का हो चाचा? ए भैया, हम सुनत हई तैं दुकान खोलत है। को मर्दवा, हम दुकान तो खोलत हई, काहे सब जनी परेशान है हमरे दुकानिया के लइके? परेशान ना है भैया, अपने दुकान के उद्घाटन तैं हमही से करवाए। काहे बदे? अरे साले, हम गाँव से प्रधानी लड़त हई अपने। अरे मर्दवा, का अपन बुढ़ौतिया नाश करे पे लाग है? लवंडईपन वाली राजनीति आयो, बुढ़वन वाली राजनीति कहिए खत्म होई गइल? काल्हि के लड़िका उ सारे प्रधानी लड़त हन, उ कवन राजनीति करिहैं? राजनीति हम करब, गाँव के विकास हम करब, अबकी प्रधानी हमही जीतब बेटवा। हमरे दुकानी के उहे मनई उद्घाटन कर पाई, जे सबसे ज्यादा पैसा दे पाई। चाचा, तोहरे बस के ना हो पैसा देब। त सारे बोलाए ले, जेके बोलावे क होई, जे सबसे ज्यादा पैसा देई, ओसे त उद्घाटन करवाए। देख, हमही पैसा देब सबसे ज्यादा। तो साँझे का आया दुकानी पे। ठीक हो माई, या पैसा हमरे सारे और केकरे पैसा हो? आवा देखा थी केकरे पैसा बा। का रे भैया सोनू, केउ देखात ना बा उद्घाटनवा करे वाला, लाओ हम कइ देई। अरे चाचा, केहू गाँड़ी भसोट ना देखल, चला तू उद्घाटन करा। चल। कहाँ जात है? उद्घाटन हम कराब। तू का उद्घाटन करबे? प्रधानी हम लड़त है गाँव से, हम उद्घाटन कराब। हमहू प्रधानी लड़त है, 50,000 रुपया दे, फीता कटवाई है, कैंची लेके आई सथवा, चला। तोहरे जैसन लवंडी बहुत प्रधानी लड़त हैं, कुछ का वही ना पइबे। 50,000 ले का है जब वो हमें? हम 1 लाख देब सोनू, उद्घाटन हम कराब। अरे यार, हम 2 लाख रुपया देब, कैंची दा, उद्घाटन करत हई। हम कहते 3 लाख देब तोके, उद्घाटन हमसे करवाता है। हम 4 लाख देब खेत बेच के, चला उद्घाटन हम करब। हम 5 लाख देब, उद्घाटन हमसे करवाता है। हला ले भैया, तोही उद्घाटन कर ले। हाँ, हट। सारा उ लोग आओ चाचा। एकदम, हाँ। हे, 1.5 लाख तू पकड़ा, 1.5 लाख तू पकड़ा। तू फट रहा, दूसर दुकान खोला, हमने चढ़ा बढ़ा के हुआ के प्रधानी लड़वावत है। ठीक है, ठीक, लिया का तू उद्घाटन करे। झिंगना त सारे हमार सगा भाई है, लेकिन हमार कबो साथ ना देते। का करी बतावा? सरऊ छुद्दुर खेले चलत है, अगर तू हमार साथ देता त आज लट्ठा सारे केतना पदाइत ने, ओकर बुद्धि सही होइ जात। अरे कहाँ जाते हैं तोने रे? जात रहे बाबू छुद्दुर खेले बने में। छुद्दुर खेले सारे तोने के पेट भरी, एको पैसा के बुद्धि बाय? का भाई? अरे सारे छुद्दुर खेलबे तो पेट भर जाई, काम करे पेट भरी? को मर्दवा, अबहिन तक कमवे करते हैं ना, अकतवाए अकतवाए हमने गेहूं कटवाया, दाना रखवाया, अब खेलऊ ना जाई? तो वो अपने मौसा करे है, अपन काम करे है, ओमन कवन दिक्कत हो? अब कौन काम, अब खेले ना जाई? अरे सारे खेल का करबे, चला जा दिल्ली बम्बई, कुछ पैसा रुपया कमा ले भैया, आगे तोरे फुआ किहाँ, मामा किहाँ, मौसी किहाँ शादी पड़ल हो, कपड़ा लत्ता बनवा लेबे, एक आध कुर्ता धोती हमहू के ले लेबे, हमहू बराते चल चलब। घंटा ले लेबे। अरे सारो का पगला थे, हमार बात मान ले, जा कमा हमारे 2 महीना खाली है यार। ए झिंगना, तब एक काम कर सारे, वहीं एक कंपनी में इंटरव्यू हो, चल बिहान इंटरव्यू दे, अगर पास हो जाए तो वही कंपनी में लग जाए। चला। जो भैया लग गया तोने दोनों मिला और कमा ले कुछ पैसा। चल बैग ले ले, चल ले। चला। सारा उ लोग छुद्दुर खेले जाते हैं, छुद्दुर खेले काम चली ना जाई, चार पैसा कमाई करता हूँ। बाबू गोड़ धरते ही हमने जात है अब। खुश रहा, खुश रहा, जात है भैया? हाँ, जात है। जा भैया, 2 महीना खाली है तोने इतनी रुपया कमाए ले है कि न्योता हकारी के पैसा हो जाए, आगे खेती बाड़ी करे के पैसा हो जाए। जात है कंपनी में लग जाब, अगर जम जाए तो हमने वही रहबे करे तो अइबो ना करब। ठीक भैया, खेती हम अकेले करा लेब, तोने कमा दवाई की। ठीक बाबू। का मेलू भैया, इतने घमुआ में फरसा लइके कहाँ जात है यार? अरे जुगनू भैया, का बताई, हमार दुनू लड़के चला गए परदेस कमाए, घरा बैठा रहे, जीव ना लागत रहा, थोड़की ऊख बोए है, उहे जात रहे उखिया भरे। जा भरला भैया, अबहिन बहुत टाइम बाय। बाबू गोड़ धरत ही। खुश रहा, खुश रहा। कैसे रे भैया, तूने चला आया? अरे बाबू, का बताई, जौने कंपनिया में हमने इंटरव्यूआ दे रहे, हमने खोज रहा, 5 दिन नौकरी करे, छठे दिन कंपनिया में आग लग गई, कंपनिया जरिए। कंपनिया जरिए? तब का? करे भैया, क्यों बचा, सब जर मरिए? अरे बाबू, सब जर के मरिए एकदम। सब जर के मरिए, तोने कैसे बची यार भैया? बाबू, हमने संजोग ठीक रहा, हमने वह समय चला करे कुल्ला करे। कुल्ला करे? हाँ। करे भैया, बोलने बेचारन परिवार कैसे जीहैं जवन मरिए हैं? अरे बाबू, परिवार बहुत खुश है उन्हन के। काहे के? कंपनी उन्हन के एक एक मनई के 50-50 लाख रुपया देत हो। 50-50 लाख रुपया देत हो? तब का? अरे सारे, तोने कुल्ला करब जरूरी है रे। कौन है कुल्ला करने का होता, मर होता, 50 लाख आए हो। ये मर्दवा, तुम्हें पैसा क माया लागो बाबू। अरे सारे, दोनों मिला के 1 करोड़ रुपया आए हो। सोनू, ए सोनू, सोनू। का चाचा? ए भैया, हमरे लेंटर पड़त हो, तनी चल, चल। मोरे पास टाइम ना हो चाचा। अरे भैया, लेंटर के अकेले डाल पाई, तोरे काम ना लागी, चल डलवाए के रे भैया। हमें भूसा ढोवे जाए को, ट्रैक्टर अबहिन दाएं गए है, मर्दा तनी आराम कर दी तब तो चिल्लाए लगा है। 2 घंटा लागी सोनू, ज्यादा समय ना लागी भैया, ओकरे बाद जाए भूसवा ढो ले, चला हमार लेंटरवा डलाए भैया। खाना वाना बनत होगा? खाना बनत हो मर्दवा, दाल चावल तैयार होइए, सब्जी बनत बाय। चला ठीक हो, चल आवत है। जल्दी से आए भैया तनी। ठीक हो। जल्दी से आए भैया, मनई भाग जइहैं। ए झिंगन। का? हमरे लेंटर पड़त हो, तनी चलता भैया जल्दी से। हम का कही तो लेंटर पड़त हो तो? अरे चल भैया, रहा को खाली, कुछ करे के ना, मनई लाग हन, कुल काम करत हन, खाली रहबे तनी ठीक रही ना। तो लन मर्दवा बहुत होशियार है, काम करावे ला खाना खिएबे न करते, हम ना जाब। खाना सारे हम काम से पहले खियाइले, चल पहले खा ले तबे काम करे, चल। चला। ए झिंगन, तू चला भैया, काम धाम देखा, हम तनी जुगनुआ के बुला के लेके आवत हई। ठीक बा, जा बुला लावा। ए भैया जुगनू, कहाँ जात रहे? हम तोहई बुलावे जात रहे, हमरे घरा लेंटर पड़त हो। चाचा, हम तो जाती खेते भूसा भरे। ए भैया, सब भूसवा भरे जात है, लेंटरवा हमरे कैसे पड़ी? भूसवा बाद में भर ले है, 2 घंटा काम हो, चला हमार लेंटरवा डलवा दे। अरे चाचा, हम चार ठे मनई लगाए बाटे भूसा भरे बदे। अरे भैया, हम तो बीसों मनई लगाए ही लेंटरवा पड़वावे बदे, चला हमार लेंटरवा कैसो पड़वा दे, ओकरे बाद जा भूसवा भर ले। अरे तोहे सोचे के चाहत रहा नहीं, घात के सीजन चलत बाटे, का के लेंटर डलवाई ये समय? अरे मर्दवा, जरूरत हो डलवाई न भैया, आवा चल, चला भैया डलवा दे, तब एकरे बाद जाया भूसवा भरे। चला। चला। का हो? का झिंगन? का करत है? ये देखा तो मेलू मर्दा बुलाए के लगा, सब्जी बनवावत हन हमसे। ए झिंगना मर्दे, यहाँ का खड़ा है? हाउ ड्रमवा भर लेते, अब मशीनिया चले लागी, पनिया ना मिली त कैसे चली? ओ मर्दवा, तू तो कहे रहे चल पहले खाना खा ले, ओकरे बाद काम करे। अरे सारे भाई, खनवा होत बा, कच्चे खाबे खनवा? ए मर्दवा, तबे तोरी किया ना आई। ए जुगनू हे, तू भैया वो मशीन के लगे काम करा हाली से। चल बे ड्रम भर। का रे भैया झिंगना, गोड़वा में जाँता बान्हे है यार, हाली हाली भर लेते ड्रमवा, अब लइनिया कट जाए, कैसे पनिया होई? को मर्दवा, जाते थई बोला के लेके आया, का कहत रहे, ओकरे बाद अब ढोआवत है पानी। ए मर्दवा, काम करे बदे बोला ले, कट जात है। एक मर्दवा नहीं तो। ए जुगनुआ। हाँ? यहाँ आओ। अरे? जो सोनुआ बुला के लेके आ, चल सारे घरे भाग चल जाई। देखे तो कितना मेहनत करवावत है ना, पूरा बहन सांसा घूमत है। रुका ला, हम लिया के आवत है। जो। मर्दवा, तू ये भात चलावत है, तो झिंगना बुलावत बा। का करे? चला, तोही पूछ ले। चल। का रे झिंगन? बाक मर्दवा, यही भैंसवन मतिन बोला के खटावत है, चला भाग चली घरे। चल। हे भैया, हे लड़का, हे, कहाँ भागत है तोने लेंटरवा छोड़ के? भैंसा के ना हमने खटावत, हमने चूतिया है का? अरे सारे, हमरे कोठी के लेंटर ना डालत है तोने। तब कैसन लेंटर हो? अरे सारे, उ भगवान के मंदिर बनत हौ। भगवान के मंदिर बनत हौ? चूतिया सारे, सब आए के चंदा लगा के मंदिर बनवावत हौ, तो लोग काम करे में भागत है यार। पहले बताए होता मर्द, हमने चारों हाथे गोड़े चलती लपट गया। चूतिया सारे हो। कहाँ जात है? अरे सारे, घाम बहुत तेज लागत, चलती हुई हम नीचे खटिया नाई बैठब। अरे यार, दुनिया के बियाह शादी परत बा, कपड़ा लत्ता लेबे, बराते चली आई। बरतिया चली जाई, लेकिन कपड़ा लत्ता वाली कौन बात है भैया? अरे यार, का पहिन चलबे? अरे सर, तू तो नया टी शर्ट और जींस पहिने है, हम तो ये पहिन चल चला, ओमे का भाई हो? तू वह पहिन के जा, तोहार बियाह शादी भय बा, हमार बियाह शादी ना भय बा, हम ई कुल ना पहिन के जा। चला, हमें कत्तो देवावा, एको लड़की पसंद आई है, तो हमहू कर ले बियाहवा। अरे वहीं जा, बियाह सियाह जब करा करा, अपने बाऊ जाके पैसा मांग के खरीदा, हमरे पैसा ना बा। अरे यार, तू भाई है, तू कमात है, बाऊ कमात ना है, कैसे वन देवई है? अरे तो यार, हमरे पैसा ना, इतनी बेर हमार काम धंधा ना चलतो झिंगन भाई। हम चाहे जहाँ देवावा चला। तो फिर उधार देवाई? हाँ, उधार चल देवावा। चला। का रे सारे झिंगना, कपड़वा वाले के हमार पहिले से उधार हो, कपड़ा उधार दे या पता ना दे। ओ भैया, ई कौन एक बैग गिरा हो? अरे सारे, बैग तो गिरल हो रे। क्यारो क्यों देखातत ना झिंगन? नहीं, क्यों ना देखात? रुक, देखी में का हो। अरे सारे, कुल पैसा भरल हो रे। पैसा भरा हो? अरे सारे झिंगना, अब काम होई, चल बढ़िया बढ़िया कपड़ा खरीद आया अब। काम ना होई भैया, then आवा जौने गिरा होए। अरे हम जाना थी के कर लोग के देवे जाई सारे, पैसा परुआ पाए सारे देव का के? अरे मर्दवा, बैंके में से निकाल के लइयात रहा होई, ओकरे घरे बियाह शादी परल रहा होई, बतावा अगर तू पैसवा ले लेबा, कैसे ओकरे घर बियाहवा होई? अरे तो हम जिम्मा ले आइए, हमने पैसा क्यों दूसरे पास दे तो के? तू एक काम करा, ले चला पहले बाऊ के लगे। चल सारे बाजारे। चला पहले बाऊ के लगे भैया। बैग सारे। हे बाऊ। का रे भैया? हम झिंगन जात रहे बाजारे कपड़ा खरीदे बदे, रस्ते में ये बैग गिरल मिल रहा है, में ढेर के पैसा हो। हम झिंगन कहे सारे पैसा मिले, चल बढ़िया बढ़िया कपड़ा ले लेल जाए। इन बड़का ईमानदार बनत हन, कहत हन जरा बाऊ के लगे बैग लेके, बाऊ अगर कहिए जेकर बैग रही ओके दे उठी। ए भैया, ईमानदार रहे के चाही, ईमानदार रहबे सब कदर करी, जेकर बैग हो ओके दे दे। पता न उ बेचारे के मारी हो, बीमारी हो कि जवन है शादी बियाह पड़ल हो, कैसे कैसे उ पैसा लग जात रहा, ओकर पैसा दे देबे तो बहुत पुण्य मिली। अरे मर्दवा, कहाँ खोजे जाई, केकर बैग होई? ए भैया, बैगवा खोल के देख, कौनो एड्रेस, फोन नंबर कुछ तो होई ओकरे बैगवा में। रुका, अच्छा देखी, एमे सरवा कुल पैसा भरल हो। अच्छा, एमे बा कागज, बा, नंबर बा एक ठे। ए जिगना, मोबाइल निकाल, नंबर मिलाओ। लगा भैया तो। मिला दे भैया ओकर पैसा। दे। बतिया बा। हेलो, हे भैया, रस्ते में तू पैसा वाला बैग लइके जात रहे, कत्तो गिरल रहा का? ए भैया, हम यहीं पाए ही, तो हम लोकेशन भेज देते हैं, यहीं लोकेशन पे आके अपन बैग ले ला पैसा वाला। ठीक भैया, आवा, लोकेशन में भेज दे, आवत नहीं। ठीक हो, पैसा दे ना आवा भैया, केहू खोए। को बाबू बहन के देखात ना बा। ए भैया, हमरे बैगवा बा दे। ले साहब। एमन तो पैसा कम बा यार। अरे साहब, पैसा हम ना छुए, खाली कागज पे फोन नंबर आ, उहे ले रहे बस। ज्यादा होशियारी करबा ना, थाना में चल के बंद के 40 बेट मारब, कुल कबूल देबे। ले बाबू, और ईमानदारी देखावा, दे पैसा। अरे सारे, हम बहुत गलती करे, तोर जवन बात ना माने। कहो साहब, हमार लड़का इतना ईमानदार है, तो कहते हमार पैसा कम हो। पैसवा दे नहीं थाने में, चल, चल थाने में, तो चला, बोलो, तो चला, तो चला। ए जुगनू भाई, जुगनू भाई। का मेलू भैया? तोहार लड़के कहाँ गए? बाटेन अंदरवा खाना खात हैं। हे भैया, तनी एक मिला के हमरे सथवा भेज देते हैं। हे भैया, इन्हें हमार दोनों लड़कवा स्कूले जात हैं। राजू, स्कूले बाद में चला जइहें, एक जगह हमें जाए के बा भैया, अकेले जाए में हमें डर लागत बा, एक मिला के भेज दे। जाबे रे सोनुआ तैं? नहीं, मैं जात हूँ स्कूले। मर्दवा, ई ना जाई, झिंगना के भेज दे। तो जाबे भैया? हमहू स्कूले जात रहे। अरे मर्दे, आज स्कूले का मत जा, बिहान चला जइहें भैया, हमें बहुत जरूरी काम, हमरे सथवा चल, चला एक मिला। जा सोनू, तो चलिए उनके सथवा। कुछ खियइबे? अरे जवन तैं कहबे तवन खियाइबे। चला। अबे सोनू देख भैया, ये हमार सरसों हो और ये कटवाए देते हैं। ओ मर्दा, सरसों काटे बदे लिया गया है? चल बे, एक ओरी तैं काट, एक ओरी हम काट देब अब्बे। ए चाचा, बहुत ज्यादा एक काम करता का है? कौन काम करी? झिंगना सारा पे पढ़े चला जाई, ओहू के लिए आवा, हमरे साथ वो काट ले। ठीक हो, तैं काट, ओके लिया के हम आवत है। ठीक चाचा। ए जुगनू भाई, जुगनू भाई। का हो भैया, अब का भा? तनी 10 मिनट बदे अपने झिंगनो के भेज द्या। अब झिंगना कौन काम तोहन लग गए? मर्द, सोनुआ वहीं बा, बोलावत बा, कहत बा हुक बुला के लावा। उ तो सारा पागल बाटे, अपना पढ़े ना गए, एहू पढ़े लिखे ना देई। एक दिन ना पढ़िहैं त कलेक्टर ना लगिहैं ना लोग, सारा लोग। भेज दे आज हमरे सथवा, बिहान से पढ़वाया। जो रे भैया। चल। ले भैया झिंगन, हसुआ पकड़ और सोनू के साथे तऊ ये सरसों काट। कहो मर्दवा, पढ़े ना गया, आया इनका सरसों काटे। सारे हमही के अकेला लगा रहे, हमके झिंगनो के बुला लावा। अरे त काट भैया काट, हम बाजारे से मिठाई लेके आवत है, तोने खाए के पानी पिया। ठीक है, चल लेके आवा। ला लड़का, मिठाई खा के पानी पी ले, तब काटा तोने। अरे चाचा, मजे काट दे, एक काम करता। का भाई? चला जाई तनकी घरे आराम करी, घाम बहुत तेज लागा, तो फिर 1 घंटा बाद बल्कि बुला लेता। कौनो बात ना होई, मिठाई ले, चला जा तुम लोग घरे आराम करा 1 घंटा, तब हम बुला लेब। चल झिंगन। जा। हे बाबू। कहाँ से मिठाई लावत है? मेलू चाचा देन है, और कहाँ लावत है? कैसे मिठाई देन है? खाए बदे। चल ठीक, घर में चल। ए सोनू, झिंगन, ए सोनू। का भैया? कहाँ गए भैया दुनू मिला? आराम करत हन, उन्हें बहन के तायन है। हे भैया, चला रे। चला। अब कहाँ जात है यार? अरे हे भैया, हमार लड़कवा बीएड के तैयारी करत हो मास्टरी के, उ बा इलाहाबाद, एन्ने गए रहेन, आधी सरसैया काटेन, आधी जइहें काट दइहें। तो मर्दा, तोरे शर्म ना लागत बाटे? अपने पूत के तू इलाहाबाद भेज के तैयारी करवावत है और हमरे लड़कन के लिए सरसों कटवावत है। तो मर्दा, एन्ने सरसों ना कटिहें तब का सारे कलम डोलइहें? चाहे जवन करिए, लेकिन तोहार सरसों काटे ना दे। चल सारे घरे में। मर्दवा, हमार लड़का मास्टर हो जाए तो ही आगे पीछे मजदूरी करिए सारा उ लोग। हाँ, जा। का रे सारे, कहाँ तक घूमत है? पूरा गाँव हम खोज के आए, चले खो एक जगह। वहीं गउँवा में तो बैठा रहे। गउँवा में बैठा रहे साले, हौ चाबी उठाओ और चल जल्दी से। कहाँ चलत है? हम जहाँ कहा तई चले त चल, का करे पूछत है? चुतिया सारे नहीं, कहाँ चलत है, कहाँ चलत है? चाबी उठाओ, चल गाड़ी स्टार्ट कर, चल हाली। स्टार्ट कर। ओ बाबू, कहाँ जात है, बता द्या। पहले तो सारे गाड़ी चलाओ, पूछे बाद में। चल ले, जहाँ चलत है वहाँ चल। जैसे कौनो रिश्तेदारी चलत है, कौनो सामान लेवे जात है, ई कुल तो बता द्या। तो सारे गाड़ी चला पहले, चल। कहाँ जात है, कहाँ जात है? ए झिंगन, रुक भैया, तनी ही सब मिठाई लेके आवत है। ओहो, मतलब मिठाइया का करबे? त सारे चुप रहो, हम लेके आवत है, बतावत है का होई। चल जल्दी गाड़ी स्टार्ट कर, चल। ओ बाबू, कौन मनई गिरा पड़ा है? मनई गिरा बा? हाँ। उठा भैया झिंगन, उठा, उठा। मनई, मनई के कामे आई भैया, कैसे काम चली? एक्सीडेंट ना भवा? अरे एकरे सारे हमें लागत गर्मी लागल। ए चाचा, जवन कोई ले चुपचाप दादा। ई कवन ड्रामा हो भैया? दादा, गोली मार दे चाचा। अरे भैया, पैसा ना हुआ, मिठाई खरीद ले। अरे, अरे, कुछ दे। ए झिंगन, गाड़ी स्टार्ट कर, भाग चली। ए, गाड़ी छुए मत। अरे भैया, कैसे जाब हमने? पैदल भाग, गोली मार दे, भाग जा, भाग जा, भाग जा। चल जल्दी भाग, जल्दी भाग, जल्दी भाग, गाड़ी बैठ, निकल। देखत है भैया, भलाई जमाना बा, उ सार गिरल रहा, हमन लोग कहे एक्सीडेंट भा बा, उठा के सारे घरे दुआरे पहुँचा जाई, और तवन सारे आए के हमन लोग के लूट लेहेन, गाड़ियो लइएन, मिठाइयो लइएन। अब बतावा का कहिए? बाबू, कम से कम अब तो बताता कहाँ जात है। अरे सारे, अब पहुँच आए है, अब मत परेशान कर, खाली चलता है। ए भैया, घर में केउ बा हो? ए भैया, भैया। का हो चाचा? अरे बाबू, ई तो सरवा उहे बा जौन रोडवा बेहोश भरा। का रे सारे, तोन्ने के यहाँ आ रहे हम रिश्तेदारी करे, अब सारे रिश्तेदारियों ना करब, रस्ते में तोन्ने लूट लिहा हमें। ए चाचा, ऐसन कौनो बात ना, हमने ना रहे चाचा। अरे सारे रहे, हम जाते थाने प्रॉपर्टी का, हमरे गाड़ी चाबी दे। तुरंत चल बाबू थाने पे। चल, इधर आ रे। साला उन्हें चल थाने। अरे चाचा, थाने मत जा, माफ कर दे। अरे सारे, तोन्ने जेल करवाई। ए चाचा, करे सारे मुँह बांध के ना आए, बहुत रे चूतिया सारे चिन्हन तो के। जा सारा।